मिलत है। कितना काम होता है, एकदम मजा आवत है। हमें लगता है पहुँचे, इसे घूमे में बहुत मजा आवत है ना। इहो देख ला, अंधेरा कितना तेज बा। और देखा इधर के सीन है कितना अच्छा। अच्छे अगर ये वीडियो वीडियो बनावे रहे, गजब सीन आए दीदी। बस शाहरुख खान और अमिताभ बच्चन यही वीडियो बनवे आवत रहे। सही कहा था दीदी, एकदम परफेक्ट बा। लागत बा ही बनाए बनाए एकदम बहुत पैसा। हमनो चली ही कमो करे के जाए का, यही आए कि चली संपर्क करा जाए सलमान खान से और शाहरुख खान से। लाखों करोड़ों में खेले के पड़ी, उतना अपने पास दौलत कहाँ बाटे? हाँ, सही कहा था। तब वैसे इतना हम लोग अच्छा ना है, खूबसूरत ना है, मतलब हमने के अपने फिल्म में हीरोइन बनाई ली है। अरे ऐसन बात ना होत है, ओन्ने अंग्रेजी नहीं, अंग्रेजी का कहा थे? अंग्रेजी फिल्टर लगावत है। अच्छा, उ जो आयो रे माँ। हाँ, हाँ, उहे लगावत है, अंग्रेजी फिल्टर। सही कहा है। पापा, हम कहे इतना कैसे चिकन चिकन होने रहत ही और इतना नीक नीक रहत ही। अरे उ है जो ना अखिया और पलकिया ना, इतना लगावे थे। अच्छा, तब उन्हें बरवा रवा नहीं गया, कितना अच्छा रहत है। अरे बरवा रवा सब रेडीमेड रहत है, सब मिलत है। बम्बई, गुजरात, दिल्ली में देखो ना। ट्रेंडी में? नहीं, रेडीमेड, रेडीमेड। अच्छा, रेडीमेड। दीदी हो। हाँ। रेडीमेड छोड़ा। हाँ। और चला सीधे देखा तो कितना अनियार होत बा। हाँ, अनियार। चला इहो रास्ता देखा। और चला हाली हाली, चला हाली हाली। चला तो एकदम ने पैरवा दुखाए लागत बा। बाप रे बाप। एकदम नीचे लागत बा ना, धइले बा पैरवा। चलत रहा आगे। ऐसे बहुत लेट हो चुका बा। बहुत ही वीरान गाँव लाग, एकदम सुनसान, कुछ देखात ना बा। कौन ऐसन बा, ऐसन गाँव घरवा कुछ ना देखात बा। इधर उधर कुछ देखात ना बा। कितना गंदगी। ओ दीदी, देख रही हो? हाँ, इधर देखा, एक ठे एकदम दिखाई देत बा घर, उ होई के जरूर। अंदर चल जाए, देख जाए का एकर मतलब उ बाटे। चला, कौनो बूढ़ पुरनिया देखात ना बाटे। चला, बाहर देखा। कौनो अंदर कौनो होबे करी। चला, एक रात चला। कैसे काटे बा, अब तो आज बिताही के बा। बाप रे बाप, लागत उमन भूत बा का? अरे दीदी, अब हम ना जाब अम्मा। नहीं जाए दा, चला कौने फुटपाथ पे रह लेवा जाए, हम ना जाब। अरे चला है, अरे भागा उठाइए से जल्दी, चला भागा। अरे यार दीदी रुक तू ना, ऐसन भागी जात हो जैसे पछियाए बा, यहाँ तक थोड़ी चलाए। अरे इतना भयंकर दिखान है दादा। अरे उ तो चला ठीक बा, लेकिन चला एकदम फिर से इतना सुनसान जगह बा, कहाँ हम लोग रात बिताई? हमरे डर लागत बा। एक दाएं और चला देख जाए, भूत रहा कि कौनो मनई रही। एक बात बताई, हमार तो करेजा निकल गया बा, हमरे तो एकदम देख हमार गोड़ हाथ एकदम कांपत बा। इतना बड़ा शरीर लेके दीदी तोहे हमें समझावे के चाही, तू ही पागल भौगा, कहाँ जाबू ये बताओ भयंकर रात में। अरे तुके ना पता, भूत जब पकड़त है ना तो बहुत दूर दूर जाए के होत है। चला हम बाटी, कुछ ना होए, चला। चला यार दीदी। अरे तू तो पता नहीं कितना डरात हऊ, इतना बड़े शरीर लेके इतना डराए ना जा। अरे तुम्हें, हाँ, चला, चला, आओ। का बचवा? अरे यार, ई त बुढ़ऊ दादा है, हम लोग झूठे परेशान है देख के। बाप रे बाप। आवा दादा, आवा, आवा दादा, दादा, आवा दादा, आवा। अरे राम रे राम, दादा अब जाई जान आए जान में। बैठा, बैठा है दीदी, बैठा इधर। हे दादा। का बच्चा? कब से ये रहा था तू? हमें तो बच्चा ये रहे, 120 बरस से हम ये रहे। 120 बरस? हाँ। यहाँ आजकल मने 60-70 साल ना चल, दीदी बहुत झूठ बोलत बा का? कहो दादा। का बचवा? सही में 120 साल के है तू? हाँ बचवा, हम ही है बचपन से। हे बाबा, सही बात बताई, हम लोगन एक दाईं आए हैं, डेराई भागे का हो? बोला दीदी, सही बात रहा ना? हाँ बाबा, सही बात। नहीं, नहीं, नहीं बचवा, डेरा जिन, ये हम बाटी, हम ये अकेले रही। सही बात बताई, ये कौनो बात भी होत ना हो? नहीं बचवा, ये कौनो ऐसन बात ना। चल अच्छा, सही बात बतावत है, ये बहुत ज्यादा मजे दिन से जब रहत है, तो सही बात बतावत है। कहीं झूठ तो ना बोलत है बुढ़ऊ, इहो याद रखला। चला, अब तो आज रात बितावे के बा। चला, ठीक है बा। कहो दादा। का बचवा? तो खाए कुछ मिले कि नहीं? ये सिर्फ कच्चा मांस मिलत। बाप रे, बाप रे। कच्चा मांस? हाँ। वैसे हम लोग मांसाहारी ना है बाबा, शाकाहारी है। तब बचवा उहे माटी खा। ठीक बा। दीदी हो, आज हम लोग बिना खाए रहि जावा जाए, ठीक है ने? आज रात कैसे गुजारा जाए? हाँ, सही है, चल, बत्ती लेके आवत ही, है ना? तब तक तू लोगन घरे में रहा। जल्दी से आया। ठीक बा, तू लोगन घरे में रहा, कहूँ जाया जिन। चला, ठीक बा। काहे कि ये बहुत अनेक अनेक प्रकार के जानवर घूमत हैं। तनी वहाँ चौराहा पर अगर समोसा चाउमीन मिले ना, लेते आया। चौराहा ना, पूरा 20 किलोमीटर दूरी। घरे में रहा, कहूँ जाए अच्छा, चला, ठीक बा। शेर और ये चीता भी बाबा, जल्दी से आया। ठीक है, ठीक है। हाँ, चला, ठीक। तनी देख जाए क्या अंदर में, एकदम, एकदम इतना अन्हियार बा, तनिको हलई मन ना कहत बा क्या? कहाँ से उजियार आई यार? रुक रे, रुक, बैठ, बैठ। अरे, संभल के। अरे, बाप रे, बाप रे। बाबा, थोड़ा विचार के बतावा ना, एकरे का बा? बहुत भयंकर डर लाग है। हाँ। पृथ्वी, अंबर, सात समंदर, सारी दुनिया मेरे मैं ही आत्मा, मैं परमा। अरे का गनात बा रे? बाबा, कुछ पता चलत बा का है? हम कहाँ आई? कैसे मार बरोरा खुल गया? गरहू है के खंडर खरीदे ना, खंडर देखे गरहू है, उहे तबे आई गई। चला फिर चली। ना, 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 अरे हम ना जाब, हमरे बस के ना बात बा। चला सीधे अपने गाँव। आई के बा? इहे झटकू बाबा हन, ये गाँव के फेमस बाबा, झटकू बाबा। झटकू बाबा? हाँ, ये तो हमें झटक के ना ये लिया चलायन का? भूत उतार देहन। रात बाप रे बाप। बाबा, अब तार खपड़ोइया हम सही कहिए। आयो रे माँ। बच्चा रुका, वो भूत फिन तोरे ऊपर अटैक कर सकत। ई ला पकड़ा, दुई फूल बा, एक फूल अपने दुआरी बांधू और एक फूल एने पूरा मूड़ घुमाए के पूरब के तरफ फेंक दू और पलट के पीछे मत देखू। ठीक बा बाबा। जा, हमारा आशीर्वाद। ए, तनी इज्जत से पल्लू अलुआ डाल ले। अरे, जब आए हो तब ना इज्जत देखू है, अब इनकी इज्जत देखत है। अरे, तब तोहार चुरैनिया धरे रही है के। चला, चला। चला, अच्छा, चला। बाबा, चली तब? चला बच्चा, चला। चला जा, हमारा आशीर्वाद तोहरे के साथ बा। ठीक बा बाबा, अरे भगवान हो गया बाबा तू।